साला दुकान में यहाँ तो दवाई देखाते ना है, कौनो मेर के 5 लाख रुपया इकट्ठा किहा हन, अगर अब ये अम्मा लगाइ दी तो हर लड़का के शादी ठाने हन, कम पड़ जाई। कुछ दिमाग काम नाहीं करत है हमार। नमस्कार। नमस्कार बिगाड़ू भैया। बहुत बढ़िया है। हाँ। दुइ रोज से पेट झरत है डॉक्टर भाई। हाँ। दिया अधियाए गवा। देखो गलि गएन बिल्कुल। कुछ उल्टा सीधा तो नहीं खाइ लियो रहा? अभी है, वो है भैंसिया हेरे चला गया ना। हाँ। तो खनवा खाए ना निकरन घरा से। हाँ। और है फुल्की, बर्गर, ये है कुल दिना भर खाए खाए दिना कटा। अच्छा। अब रतिया का है ना, बूढ़ा ढल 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 चालू है। मने कितना पातर होत है? अरे अब इतना पातर होत है कि कुल्ला कह सकत हो, बिल्कुल पानी। अरे तो कहे के रहा तो पानी कहते थे, कुल्ला काहे कहा तो भाई? अरे बतिया जैसे कहा, हाँ, कि वो हमें दुग्धा ना है, बिल्कुल पानी बहत है। अरे तो ठीक हो जाओ, काहे परेशान हो तू? अब हित पाया है नहीं सी कि तू दवाइया तो सरिया दे देबो। अब वो जाओ तो रुपया ले लिया था यार, और दवाई नहीं काबिल दिया था। नाही, रुपया तो हमहू लीत है, लेकिन दे दिया तो दोबारा घूम के अइबो ना। बस। हाँ। है हम चाहित है कि जैसे पैसवा लाग जाए, आराम हो जाए। पढ़े लिखे तो सब बहुत है, हमरे तरह क्यों नहीं पढ़े? तुम तो डिग्रिया किहा हो नहीं? हाँ, हम सिविल इंजीनियरिंग का डिग्री किहा। अरे बिलान दास, तू बिलान नहीं रहा, हम नहीं जानते। सिविल इंजीनियरिंग मतलब का होत है? घर बनावा जात है। हाँ, हाँ, घर बनावा जात है, रोड पुल बनावा जात है। तो जैसे जब इंजीनियरिंग किहा है ना, तो जैसे वका बनाइत है, वैसे समझ लो कि आदमी का हम शरीरो फिट कर सकी था, टूट फूट। नहीं डॉक्टर, ये वाला डिग्रिया है कि ना? भाई डिग्री से मतलब है यार, चाहे इंजीनियरिंग का डिग्री हुए, चाहे डॉक्टर का, सिर्फ डिग्री रहे बस। खोल सकत हो भाई, दवाई बहुत फिट दीत है। अब भाई जौन में दवाई हम बताई, दुनिया में कहूँ ना सुने हो, तब भाई तो हमरे हियाँ सब आवत है, ठिकाए जात है भाई। पिटन अंते से चलत है तोहार दवाई, बिल्कुल पर्सनल मंगावत। जवन दवैया आवत हो तो उतय है, कुछ हम अपने तरफ से ट्रिक जानी। यह मतलब। हाँ। अब पढ़ा लिखा हो ज्यादा ना, दवैया दियो भाई, फिर पिरा लाग पेटवा। तो यह देखो, इनूरामेंट हुआ है, तो इनूरामेंटवा पेटवा पर घसर लियो, ले जायो, हलो पकड़ो का, तो ऐसे दर्दिया तहार गायब हुई जाई। ऊपर से, हाँ, हाँ, ऊपर से। हाँ, ठीक है। और ओकरे बाद ही कहाँ रखे ना वो वाला दवैया? हाँ, याद है। ज्यादा का करे तू हल्दी दवाई, हित आदमी हो, पैसा ज्यादा लागे। नहीं, पैसा कम है। यह का पकड़ो। एका खाई ले तो अंदरो फायदा करी, और बाहरो से करी। हाँ, यह और मतलब। और थोड़े और जुगाड़ है, जैसे का खाबो, ओका लगायो। हाँ। और थोड़े के सिरमिट ले आयो, और ओकरे बाद जौन है गिलासा में यहाँ घोरे, तो यही मेर घोरेओ कि जैसे अंगुरी छोड़े हुई, तो अंगुरी में यहाँ लबियड़ जाई ना। गार रहा है, गार रहा है, हाँ, गार। हाँ, एकदम गार है। और ओका उठाए के घट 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 पी जाओ। हाँ। और पी के तनी भर ना हिलो डोलो, 2 घंटा तक ऐसे बैठा रहो, देख लियो, बिल्कुल से तुम्हें फायदा मिल जाए। अब यह इतना डर है डॉक्टर साहब कि जैसे पेटवा में सिक्काए ना जाए। हमार बात मानो तू, सिक्काई पिक्काई ना आए। ई ना सोचो कि जैसे ईंटवा में लगाई दिया जात है तो सिक्क बनाए के पूरा एकदम दीवाल बन जात है, वही में ना ही रही। जैसे पेटवा में यहाँ खनो तो खाए रहा। अब खनवा बगैर खाए कहाँ जाए? और ओकरे बाद पानी रही तो अंदरवा जाए के ही वो थोड़ा कम टाइट करी, बस टाइट हो जाई काम भरे जितना अब पहले। बैठे लागे शायद पेट, बहुत बुरा दर्द करत है। अरे सुनबो, ओका तू खाबो, कुछु ना है, ठीक से वायरस होई या कुछु भी होई, वहीं जम बनाए के कुल लइके और सुबह जैसे बाहर आए। बाथरूम बनाए हो कि जैसे खेते में जाते? खेते में। हाँ, तो जैसे बाथरूम में ना जायो, नहीं बहरे हग दियो, तो भाई बाथरूम जाम हो जाई, काहे ते सीमेंट रही, ई बात। हमरे पटी तरह गन्नो में हग आई। हाँ, गन्ना में चला जायो और जैसे लुकड़ी उकड़ी जरूरत पड़ी तो वहीं से अपन ले लियो। इनूरामेंटवा होए हो, एका पेटवा पर दुई टाइम लगाए लिया करियो। और दुल्हन से अपने कह दे, सार दियो। हाँ, सार दे तो और फायदा करे। तब वो बहुत महाती। सार देत हैं? बिल्कुल सार, बड़ा हथवा सब संझक जाए थे, भैंस गोरू दिना भर दौरी थे, हेरी थे, और संझा के सब मुड़वा, गोड़वा कायदे दबावत ही भैया। हमहू के सरवावे रहा यार, लेकिन तब तोहर मेहरारू नाहीं वह लायक ही। जैसे तोहरे मेहरारू आई सार देती, कुछ पैसा कौड़ी नाहीं, नाहीं। हाँ। ई ना हो पाई भाई। भले हमार तोर जमत है बिलान दोस्तवा, बचपनी दोस्ती है, मगर ई घर तक नाहीं मामला पहुँचावा जात है भाई। सही बात है। तब अबे हम कहे बिलान दोस्तवा कि अपने दुल्हन से दुई बात कराए दे, तो करइबे? नाहीं करइबे। अरे तमाचा मारा तमाचा। तब वैसे हम कहूँ नाम ना ले। तो खरखर मनई हमहूँ हन। हाँ। अब ऊ बतिये माते भड़क गई, और हम कैसे गोड़ हाथ तोर मने छोड़ दिया भाई? अरे ना भैया दबवाओ। तब जाइत है। तब का करत हो ऐसा ही? का करित हो, भैंसे के धंधा करित है और का करी? जा, भैंसे के धंधा करत हो, लावत हो, बब मर मराए जाए, बेलही निकर जाए, खुरपका मुँहपका दुनिया के रोग होत है, होइ जाए। निकर जात ही, निकर जात ही, सब जोखिम तब एक नफा। कहूँ आठ ठौरे में कमाइत है, चाहे 1000, 500, कोनो रोगही बेदलही निकर गई, चला जात है कुल। हमें कोनो बात की दुविधा कही था? वो हमें कच्चा काम लागत है। तब बताए दो, कोनो धंधा तो सब पढ़े लिखे हो तो सुझा जात हमरो काम। अब जैसे देखियो कि हाँ, हम सिविल इंजीनियरिंग, हाँ। खोले हैं डॉक्टर, हाँ। अब जाहिल जपाट आदमी है। अब दो ही फायदा तोहार है। हाँ, तो यही में चूतिया बनाओ ना। सुनो हमार बात, तू पेशेंट लेके हमरे यहाँ आओ। पेशेंट के का कहा जाता है? अरे यार, जे बीमार रहत है। अच्छा, हाँ। चाहे जौन रोग दोख हो, हमरे यहाँ लेके आओ। हमरे देसी ट्रिक है। हाँ। और पैसा कस के पकड़ीत है। तब जैसे भाई हम अब गयन, हाँ। एक भैंस अगर खरीद लिहन, तो हमें हमार होइ जात है 100-200 रुपया, 500 रुपया नफा ले लीत है, अगर नाहीं हमरे रुपया है, खुटो बेच लीत है। नाहीं, तो 500 में 300 दियब। पक्का? पक्का, हम दुइये सौ रखब। तो हमें कहूँ जाहू नाहीं पड़ी, होटल होटल बैठा रही। हाँ। और कोई कोनो दुख तकलीफ बतइहैं, होटल ज्यादा परपंच होत है का कुल लेके। हाँ, जैसे बस जरूरत है बुलाए ले, चला है। हम हर चीज के, जैसे केकर केकर हम दवाई करी। हाँ, बताइ दो। टीबी, हार्निया, महेसी, भकंदर, काना, कोढ़ी, लूला, लंगड़, अपंग, दिमाग के मारा हुए, लड़की के चक्कर में मारा हुए, टेंशन में पियत हुए, दरुहा, सरबिहा, मतलब जितना है सब देख लिया। गुर्दा खराब हुए। और लड़का ना होत हुए। हाँ, लड़का ना होत हुए। और जैसे मतलब निर्बंसिहा से निर्बंसिहा अगर ना होत हुए, 60-70 साल के होइ गए, उनके लड़का होइ जाई, देखतो सुनत हन, जैसे कि मान ली नाई, ऐसे नाई ठिकात, भूत बयार लपटियान है, उहो देख लिया। कौनो चीज में कमी नाई है, हर चीज में हम पारंगत हन। उहो देखो सुनाला पढ़े। हाँ, वो हुआँ पढ़े ना, अरे इनका कारण नेपाल गए ना भैया, हुएँ के बाबा एक ठो में पढ़ाई। तब करी थे यह कमाओ, अब का करी? यह करो तू। भर्तिया ना है बिलांदा। हाँ, भर्ती कौन भर्ती काम ना है, लेके आओ। अब जल्ले बल्ला सौ दूसरे करे रहा था, तो यही कह लिए इकट्ठा है ना। ज्यादा वो पकड़ो। का? मेहरुआ परपंच जैसे लड़का उड़का नाहीं होती, तो परेशान हो। हमें ढेर होइ जाई नहीं? हमें ढेर। अच्छा, जैसे मान लो 500 में तब 200 देबो और 1000 में? 300 देबो। नहीं, चार, तब चार नहीं होई। नहीं हो, 500 में हम 300 दिए के तब बौरान हो, झूठ है तू। अच्छा, और 1000 में? 600। और कहूँ 2000 के गहकी आएगे तब तो 1200 दे दियब ना। तब ठीक आएगे ताल हमार। और जौन हमार सोचत हो बिलान दास के कम है। का? पैसवा कम ना आए है। 200 में तू फायदा में पइबो। 2-3 रुपए की दवाई रहत है तब का। अब भाई तू मेहनत करबो लेबो, भले तू ज्यादा कमाओ, उससे हमें ना ही दिक्कत। अच्छा, जैसे हमारी दवाइया ई ले जाओ। 1-1.5 रुपए कोई। बहुत सस्ता है यार, कहा उठाए बोरा भर दे दी। हेलो, कंपनी वाले दे जाते। ले जाओ। जय राम, जय राम। भगवान तोहर भला करे, जोड़वा लड़का पैदा होए तोहरे तो सवाल। नहीं। हमार पेट ठिका जाए खाली बस। ना, हमरे जोड़वा ना हो। तो पेटवा तो ठिका जाए, जैसे सिरमिटिया जौन है, ओका मंगाई लियो, ज्यादा ना मंगाए। हम अब्बे जाए थे, लागे लिहा ली थे भाई, सिरमिट। हाँ। मने तमाम व्यवहारी है, मांग लिया, गिरा पड़ा। हाँ, 1 किलो। बस, बस। ठीक, ठीक। चिरौजी, हम तो इका कब से हेरित है। का करी यार, बहुत घरे गया। बहुत टेंशन रहत है भाई, बड़ी टेंशन है यार। कत का टेंशन है? अब जान लो कत का टेंशन हो, जानते हो तो का हो, तुमसे बताई भाई। उ तो जानित है, तुम्हें वह लड़का वाला टेंशन है। तब यार। निर्बंसी हो, बोली ताना मारत हो यहाँ सभे। अरे यार, जैसे मुँह से सुन लियो, जे ही यार ये कहूँ, वैसे क्यों ताना मारे कहूँ, वैसे ही ताना मारे, कितना यार सुन सुन के एकदम पगलान हन भाई। तो अब टेंशन ना लेते हैं, जाने बिल्कुल लड़का होइ गए। बताओ। कौनो दुविधा नाई है। चल हमरे पसवा, हम लइके चलित है तैका। बिलान दसो के जानत हो? ओ बिलान दास डॉक्टर? डॉक्टर। जानी बहुत बड़ा डिग्री पढ़ के लावा है। अच्छा। हाँ, वो इंजीनियर कोर्स किया है और क्या नहीं कौन कोर्स बतावर रहा। Engineering course? हाँ हो। अच्छा यार, तो बढ़िया डॉक्टर और वो पढ़ी सी, वो का झारे फूके वाला पढ़ी सी। और कारा चाहे बहुत, कारा चाहे 70 साल के उमर होए, अगर लड़का बाला ना पैदा होत होए, एक बाजी देखब और बस शुरू। और यहीं रह के हमरे नाहीं जान पाएन यार। अरे हमहू तो नाहीं जान पाएन, आज ज्ञान मिला तब बात बताई सारा, तब जान पाएन। तो चला जाए? बिल्कुल, मने दिया रहे वो बात में। तो मेहरारू लेके चले के पड़ी कि हम ही चली? मेहरारू बाद में लेके चले के पड़ी, वो जब बाबा जौन हिसाब से डॉक्टर बताई, वही हिसाब से करा जाई। चलो पहले अब बाबा क्या पहले जाबो, कहिहैं कि मैं दुल्हनो ले आओ तब ले चलेओ, और ना कहिहैं तब का करे ले चलबो? हाँ, ठीक रही वो है। अरे भाई, दुल्हन में कमी हुई तो दुल्हन बुलइहैं, और तोरे में कमी हुई तब? तो हमरे में कमी हुई तो हम ही दवैया मिली। यह मतलब। चलो तो भाई इधर आबो तू। चलो यार। जस, तोरे भइवा कितना होशियार है सार। कौआ घर लपटियान है, ऐसे ऐसे गिद्धवा ऐसे ऐसे दौरा करत है कि पकड़ नोच ली जहाँ दाँव पाई, वैसे तोरे धना खातिर लपटियान है। तो लपटियान तो है ना भैया, उनहू कुल ताना मारत है। और तोहरे अकिल ना आवत है। अरे यार, अब का उन सब अकिलिया भैया, चला जात है बाबू। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हे तेरो जैसे भाई। चूतिया, मुड़वा फेंचा हाथ जोड़ के खड़ा हो गया है, लंड बहरी ना आबो, तू नाहीं सुधरबो, जीवन बीता जात है तोहार। चूतिया। इनका नाम चिरौजी है भाई। अच्छा, अच्छा। और इनका उमर कम से कम 45-46 साल का है। अच्छा। और ब्याह शादी इनके दादा कइ दिहिन हा, कितने भई रहा रे? 15, 17, 18 पहले होइ जाए। हाँ, वो है 20 उस पकड़ लियो। 20 पकड़ लियो। 18 साल के रहे हम तो। अच्छा, अच्छा। 18 साल। और गौना आए तो और कितना दिन होइ गए? कम से कम हमरे हिसाब से 25-26 साल होइ गए। सलिए भीतर होइ गए रहा। बिहावा के सलिए भीतर गौना। लबलबाहा रहा हुई, जल्दी होइ गए हुई, काहे परेशान क्यों? बहुत, बहुत कलजुगाहा है, यकीन मान लियो, हद से ज्यादा कलजुगाहा रहा। हाँ। और जब से भगवान की मर्जी कि एक मुसरी बच्चा नहीं पैदा भा हो। तो गलत कहा, तो इंसान हो तो मुसरी बच्चा कैसे पैदा हो जाई? भैया, वैसे ताना मारा था, देख लियो यार, नहीं पैदा भा तो। हम ताना नहीं मारे थे चिरौजी, अगर हम ताना मारे को तो तुमका मने सरियारी मने लेके आई, जैसे बतिया चलन कहन कि मुसरी बच्चा नहीं पैदा भया आज तक। अच्छा, अच्छा। हाँ। बे, तो काहे परेशान हो भाई, तू काहे परेशान हो? ये चक्कर यहीं बगलिए रहत हो, ना आए हो हमरे में। जानकारिया नहीं। नहीं जाने रहे डॉक्टर साहब, आए हुए तो जाने कहाँ कहाँ, जाने काव काव करवा डाले। भाई, ट्रिक तो हमरे यह मेर भाई कि 20 दिन पर खुशखबरी सुन लियो। हमरे नियत का डॉक्टर साहब के ठू दे दियो, ले जाबे तनी भर, देखी का हाल। अरे, हमें दे दीन दवैया, एक ठो लगावे वाला दीन और खाए वाला, और एक और आइडिया बताइन हा, और ओका नाई किहान, वही पेटवा सराय लिहन अपने दुल्हन से, और खाए लिहन दवैया, फिट होइ गयन बिल्कुल। अरे तो दवैया टाइट रहा होई, हम तो ओका बता देना सिरमिटिया पिए गई, हाँ, तो नाई पिए हो, तो से कौनो दिक्कत ना है, ठीक होइ गई होई। लाई गया, हाँ। हम कहें सुबह घोर के पी नहीं चिंते, हाँ। और रतिये में फिट होइ गए भाई, तो का करे जाए पिए? ना, नहीं, ठीक है। तब? अरे तू विश्वास न मनबो, जब हम लखनऊ में रहे, ऐसन ऐसन दवाई दे दिहन है कि पांच पांच लड़के सथवे पैदा भए आए, खुद दवाई लेके कि डॉक्टर साहब कोनो दवाई दियो कम हुआ है। भाई तीने चक्कर में 15 हुई जा। अब तो हो ही नहीं है जब इतना नजदीकी, इतना बढ़िया डॉक्टर, और यार हम सब जान नहीं पाए, बताओ, कहने कहाँ कहाँ हम दवाई कराई चुके हैं, कहने का का वझाई करवा चुके हैं। जैसे हमरे काने भनक परा है, जैसे हम पहला नंबर के हैं चिरौजी के पहले बताई। अब हमरे इलाका में कौनो साला हरामी केहू का निर्वंशी नाहीं कह सकत है। बात, बात, हमरे रहत में हम सेवा करब पब्लिक। अरे डॉक्टर नाहीं, भगवान हुआ है, एक बात जान लेता है। भगवान तो होबे। हाँ। तब दुविधा ना है कौनो बात ही। कहो तो शुरू करी। जैसे पैसा वैसा बातचीत किया हो ना, पैसा वैसा दे। पैसा है, पैसा है। तब शुरू करी। पैसा ठोस में नहीं है और ससुरालो ठोस है, हुआं से सपोर्ट पाए सकत है, ये सब मामला रही तो। अच्छा, अच्छा, तो हाँ। सुनो हम बताई, ये मत दवाई के खुराक के काम ना है। आखिर दवाई काम होए चाहे दारू काम होए, हमसे का बताओ तो, हमरे सब दिक्कत ना है, हमरे खटिया घूमे सब काम फिट हो जाता है, इन्हें बताओ। सुनो, खड़ा ना होए का, ई फिट है? हाँ, वो फिट है। अच्छा, ठीक है, तब बैठो। ट्रिक बताई था, हम ट्रिक के पैसा लिए। जैसे ई ना सोचो कि बिलान दास डॉक्टर कुछ दे हैं, हम सिर्फ ट्रिक बताई, वही ट्रिक बतावक पैसा ली था। एक काम करो, तुम भी गाड़ू सुन लियो। तो हमें का करे? साथ दियो इनके ना। ओकरी कुल तैयार है। तो अब तनी भर भाई कठिन है, कई पाओ तो ठीक है ना। अरे चक्कर क्यों को खाए का है तो वहू खाए लिया आप, लेकिन हमें ताना नहीं बर्दाश्त है। तब कइ ले जाबो, तब कइ ले जाबो, तब कौनो दिक्कत ना है। ये सब कोई डॉक्टर अगर गोली मार दिए। हाँ, हाँ, लेकिन निर्बंसिया ना कहा। यह मतलब। तो सुनो, हम बताई तुम्हें, आज 12 बजे रात के, कहूँ तोरे से भट्ठा उट्ठा है? हाँ, हाँ। गाँव बगलिया है। तो वहाँ अब्बे यहीं से निकलो, तुरंत चला जाओ, पथियाड़ा से पता कर लियो कि कवन गदहा ज्यादा बच्चा पैदा करे, वो पा तू चिन्ह लगाय आयो। और 12 बजे रात के जायो, थोड़े पहले, और सुई 12 के बाहर ना जाए पाओ। गदहा जौन पहला पेशाब करी, और ओकर पहला पेशाब के पहला दुई बूंद बोतल में बंद कई का और तुरंत कस दियो ढक्कन। हाँ। वो पन्नी लगा ली है। पन्नी? गैस ना निकरे ओकर। हाँ, गैस ना निकरे पावे। अच्छा। हाँ, नाहीं दुविधा होइ जाई। लइके चलाओ घरे, अब धई के नहाओ धो, और नहाए धोए के तन पा एक्को कपड़ा तोहरे ना रहे। नंगा है? हाँ, एक धागा नाहीं चाहे। अच्छा। और चला जाओ जंगले सीधा, और जंगल में जाए के कहूँ बरगद के पेड़ हुए, वही के पांच फेरा लगाई के, और वहीं से सीधा घरे चला आओ। और सुबेरे उठो, जैसे सूरज निकरे वाला रहे, निकर ना पावे, निकरे के पहले पी लियो। और सूरज निकर जाई, मंतर कट जाई। हाँ। जैसे ओमे मंतर हुआ थे भाई, अच्छा। तब। और पीबो जैसे, जैसे ओकरे 20 दिन बाद खुशखबरी फट से मिली। सही? और यार, अब आसान बताओ। है। तब मने तो हमें का चौथ बैठा जाने हैं चिरौजिया, और हमारी बचपनी मित्र हुआ है, दोस्त हुआ है, पहले सथवे घूमा जा रहा है। भैया, यही ट्रिकिया से पता ना है केतनो जन के औलाद पैदा हुई है। तब हम करधनिया पहले करधनियो काट के बहा दिए। हाँ। बस, चौथ भाई, करधनिया कौन दुख दाती? जैसे कहा था, एक्को धागा नहीं चाहिए। ये तो धागा नहीं चाहिए एकदम। तब काट दिए, पत्ते ले रहे, काट बहा दिए, का करे? नंग धड़ंग। हाँ, एकदम नंग धड़ंग चाहिए। और क्यों आदमी देख ना पावे तुम्हें जात में। अच्छा। इहो बताई दीत है। तो चाहे गन्ना उन्ना बाकी जाए। हाँ, गन्ना उखड़ी। और जैसे इनके दुल्हन का कौनो जुगुत का एक हो तो वो बताई दियो। उनका कह दी, कुछ नहीं करे का है, चार पांच पैकेट फेरो लवली, बोरो प्लस, वासलीन और का आवत है वो, मेहंदी, लाली, लिपस्टिक। और बीको टर्मरिक आवत है, एक ठो टर्मरिक। हाँ। बीको टर्मरिक। हाँ। ये कुल लाए के दे दियो। जब देखे में थोड़ा शोभायमान देखइहैं तब तो। चिक्कन ही भाई। हाँ। तब। जवान ही भाई, माँ मेहरारू। अरे अब जवान ना हुई है, ज्यादा उम्र हुई गए, लेकिन अब जैसे जैसे बोली ताना सुनत सुनत हाँ। थोड़ा सबका दिक्कत होत है। अच्छा, अच्छा। हाँ, अब जवान मनई हुए, कौनो खइया सोई जाए, लड़का बेड़ाल निकल जाए, नहीं कौनो पूत पतुआ यार अलग बलह निकल जाए, तो खटका पकड़ लेते हैं, यहाँ गलत देर नहीं लागी भाई। सही बात है। तब? लाली वाली लगावत ही कि नहीं? ललिया लगावत, हम कहियो नहीं देखा। नहीं लगावत ही। सुनो। लगावत ही। झूठ बोलत, और कंजूस है भाई। हाँ, कंजूस। कंजूस नहीं है। हम वैसे तो रोज जाई जाई था, कहियो हम लाली नहीं देखेन, आँखी में काजर नहीं देखेन, मेर मेर रकम रकम के कुल मेकअप आवत है, कहियो तू करायो? भाई चुप रहो। काजर नहीं लगावती भैया। बिगाड़ू। सुनबो? बता डॉक्टर। ललिया वही लगावत हुई, दुइये घंटा में छूट जात हुई। हाँ, ई बात का हो तो माने भरे खाए। अब तुहे तरीका है पढ़े लिखा हो, ई जो बैधा है, ना ही पढ़े लिखे है, जाहिर जपाट आदमी कितना अकिल हो जाए भाई। तो सुनो हमार बात। अब भाई ये चीज है, अब ई ना सोचो कि ये ट्रिकिया सबके काम करी, अलग आदमी पर थोड़े बदल दी। अच्छा। हाँ। जैसे ही अपने मर्जी से नाई कहने के पढ़ाई की, हाँ, हाँ। तब? हाँ। लाओ। पैसा बताओ, ओ चला जाए, हमरे समय होत है भाई। 10,000। कुछ कम कर दियो। 10, 10। मरे, दवाई हो जौन कम हो जाए रे, तो हमें बाबागिरी में कहाँ कम होत है? कम करबे, एको मंतर निकाल लिहा, तब उखाड़े बार। कम करबे, तब बिटिया पैदा हुई, ज्यादा तब का करबो बिटिया के? तब बेटवा पैदा हुई। और दे दे, वो जौन है, वो कुछ बढ़ाए के दे दे, वो जैसे दक्षिणवा दिया जात है, वही में बढ़ाए दे कुछ और। कल यहाँ गेहूं बेचन रहा है भैया, उधर लेके आए ना। 2000 और बढ़ाए दिए तो एक चक्कर में बिटिया बेटवा दोनों हो जाए। नहीं, तब नहीं ठीक। दोबारा दे दिया। तब बिटिया दोनों हो जाई है, जुड़वा, एक ठो लड़की, एक ठो लड़का। हाँ। नहीं समझ पाओ। दे दे, दे दे, दे दे। लाओ, 12,000 में दे दे। 1000 इनते के ले। ले भैया। चलो, ठीक है, लेकिन एक बात थोड़ा मिस्टेक होई। कौन मिस्टेक होई? जैसे भाई, ई है कि लड़कवा जौन पैदा हुई, कुछ गदहा छुई गए। मैं तो हका खत्ती तू खटका ना करो। वो गदहा छुई के रहा, चाहे कुकुर बिलार छुए रहा, होचम से तो कोनो फर्क ना है, खाली वो लड़का रहा है। आगे जैसे चल के धन जायदाद संभाल लिए। तब संभाल ली, हाँ, बस। जैसे ज्यादा बेअकिला रही, तो जैसे, मतलब, जैसे वो ज्यादा अकिल न लगाई, तो अपन खाई हर की घरे रही। वो कौनो चिंता नहीं। कौनो में भैया तू पैदा बस खाली रहा है का बाबा, ये दिया खाए। हाँ, ओके कुल का नाहीं चिंता है। तब जाई। तब अब जौन है दवैया लड़िकउ के लेके रहा, तो अब आइब ना, तब वो जौन कहे रहा, तब चला जाए। वो ना? तो हमरे ध्यान। हाँ। तो भैया, चल ले, चल, चलो, चल। चलो। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। जय राम। जय राम, जय राम, जय राम। यार बैठ भाई, कुर्सी छोड़, बैठ जाए छे। यहीं बैठ जाए? हाँ, पकड़े रहो। पकड़े हैं। डॉक्टर साहब, इनके आँखी से कुछ कम देखात है। हमें लागत है ऐसा कि मोतियाबिंद का संस्कार है। अरे, तो ओकर तो बहुत आसान दवाई। तब बताओ चट दे। कुछ नहीं करे। रहिए मिल गए। जात रहन। तो ऐसे इनके एक ठो गाँव का है, टकराए जा रहा, तो हम पूछे लागेन, "का बात है?" तो कहेन, "भैया, आँखिया से नाई बिलगात है।" अरे, हम आँखी की दवाई जेका दे देना है ना, वो हियाँ से चंद्रमा पर देख लेते हैं, अगर 5 रुपए का सिक्का धरा है, तो हियाँ बिलगात है कि का। तब वो दवाई काम करत है। इतना बढ़िया है डॉक्टर। हाँ, दवाई बहुत पिटंड दिया था भाई। दुविधा नाई लागी, देख लो, चिन्हा लियो कोनो चीज, तो पहले शक मिट जाए। करे पड़ी कि कौन स्थिति में है क्या? देख लियो भाई, हम तो कहते हैं। ये का हो भैया? ई? हाँ। ई है लकड़ी देखात है। चलो ठीक है, ठीक है, हाँ, लकड़ी है। नाई बिलगात है। ज्यादा कमी। कमी है। वो बिल्कुल हमें जान मोतियाबिंद पक्का वाला पकड़ ली है। हाँ, दुविधा नाई है। सही में? एक काम करो, एक चीज कइ पइहैं, कइ पइहैं हो? कइ ली, कुल कइ ली भाई, वो जो कइ जरा है रोजे घर। बहुत परेशान हम। जैसे गिद्ध पकड़ सकत है? गिद्ध कहाँ मिली है, अब तो वही जाने भाई, कोई पैसा कौड़ी देके चाहे पकड़वा लिए। हाँ, गिद्ध तो मिल जाई है। पकड़ ले जाओ, कंफर्म है ना? हाँ, पकड़ ले जाओ। तब सुनो। अंजादा की है कनवा, कोई भैंस पड़वा मरी, और जहाँ जात है खलिया छोड़ दिया था, वहाँ अंजादा की है ना। अरे, जाल हमरे दिखाते नहीं, क्यों भेज दिया? जाल लगवा दिया, जाल। बात जाई है, सुना दू ठू। अरे यार, पैसा कौड़ी तो ही दे दे, पकड़ ला दे तो। पकड़ लाई बिल्कुल। हाँ, तब तो ही पकड़ लायो। हम दे दो 500 रुपया के, हम जे कहो जाए लाग दे। अरे, इतना कमीशन दिए थे तो गिद्धा तो ही पकड़ लायो। डॉक्टर चुप रहो, गिद्धा के अंदर लिया पैसा। अच्छा, तब ठीक है। का कहत रहे? सुनो, सुनो। कुछ नहीं कहा रहे। हाँ, जौन कहत है, दवाई सुनो उनके। सुनो। हाँ। गिद्ध पकड़ लाओ। हाँ। अब गिद्धा पकड़ के लाओ और ओकर अँखिया निकाल दो। हाँ। अब अँखिया निकाल के पत्थरे के सिल पे पीस डारो। हाँ। अब पीस के और मदार के दूध ले आओ, वही मा मिलाई के। हाँ। और सुबह शाम दुई दुई बूंद छोड़ो। अगर 9 कोस ना बिलगाए लाग, तो आए के हमसे मिलो, चाहे आगे घर पर आए, चाहे पहाड़ पर जाए, सब तुरंत लेकिन फारत जाए। तुरंत फारत वही परवा बिलगाए पड़ी। तब का हो, सही में? तब मने तू तब। अंचक पंचा दवाई नाई दियत हैं। डिग्री कई ठो है इनके पास दवाई दिए वाला। हाँ। अरे भाई, और घर बनावे वाला डिग्री है। एक मिला का दई दिहन, बम्बई में खड़ा रहा और सऊदी में हियाँ देखा रहा, जब मोदी गए रहा मंदिरिया का उद्घाटन करे, हियाँ से देखा हुआ। तब वो दवाइया कलाकारी हुआ है। तब? हाँ, तोहार नाई बुद्धि लागे हो, दवाई पिटंड जानत हो तू। 9 योजन बिलगाए पड़ी भैया। तब फिट है? फिट है भैया। पैसा दियो, पैसा दियो। तो गिद्धा पकड़ लेबो ना? गिद्धा पकड़ लाई, 500 रुपया गिद्ध लागी, एक चाही, दुई चाही, जे चाही, जे 500 दिए पड़ी। अब दोनों अँखिया के रही तो दुई चाही ना? यक्के गिद्ध मा होई जाई। यक्के झोरे में होई जाई? तब का, 500। भाई, दुई ठो लगाए दे, वो ज्यादा बिलगाए लागी, और 9 योजन बढ़ जाई, तो कितना ये देखी? 9 दूनी 18, का करबे, इतना दिए के फाजिल बात। जो हगे मुते जाई, वो बिलगाए, बड़ी परेशान हो जाई। रहा दो। रहा दो, को बताना नहीं। यक्का है, यक्का है। हाँ। दे दे पैसा दे भाई, चली। कितना पैसा दे दी? 6000 दे। 6000? हाँ। ज्यादा नहीं है। अखिया तुहें चाही कि 6000वा चाही, का बताई? अखिया चाही। तब देउ 6000, परपंच ना करो, इतना टेम नहीं है। कनवो बड़े परपंच यहाँ होत हैं। हेलो, एक तो ही गिन लियो, हम जा देखात रहे हमरे। गिन डालो। हियाँ लावी, पहले गिन ली। गिन ली वो का पैसा, भाई, काहे जबियम धरत हो? लाओ। अरे, वो जबियम वो धरा रहन, आज की तमाकू मार दिया, बिलांदा, बस करकच करबो, तो का गिनो, अपन पैसा तो लियो। का भाई गिने हो? गिनन, गिनन, गिनन। है, बरोबर है? बरोबर। 100 रुपया कम है 6000 में। चलो तो फिर बाद में लाके दे। काल दे दिहो, हम्मे दे दिहो। ठीक। जाओ। तू जाओ, तनी भाई से मैं काम तो हमें बहरों निपटा दियो। आओ। देखो। लाओ, हिसाब करो पूरा। पैसा गिने नाहीं दियो और जेबी में धई लियो। तोहार हिस्सा नाहीं हुए। तब केकर हुए? केकर हुए? हाँ। मने हम ओका रास्ता में यहाँ खवावत पियावत लायन है, कितना पैसा खर्च किया? अरे हम चूतिया हन यार, दुकान खोले हन, अपने जेबी में काहे धई लियो? तो ट्रिक हम बताई है। सबकी 1000 दिहन। डॉक्टर, हम परपंच नाहीं देखा चाहित है, हम कम परपंच यहाँ नाहीं हन। हाँ, हाँ, जान हाँ, हमहू बहुत परपंची हन। तू आपन 6000 मांग्यो, 6000 पायो। हाँ। ई 6000 लियो, और वो 12,000 वाले चिरौजिया में से दियो हम्मे। हाँ। और हम्मे में से दियो, हम जौन लिहन, कनवा के लिहन कि तोहार लिहन? तब 12,000वा में की 1,000वा दिहन नाहीं रहा। हाँ, तो 1000 दियो तो कितना हमार हुआ था? 1000। 1000? तब और कितना हुई? मने 500 में 300 दिए कहे रहे हो, तब 1000 में 600, और 12,000 में कै रुपया भए? वही में ना जोड़ो भाई, उनमें घाटा लग जाता है। अरे, हम दुकान खोलेन, कुछ सोचो भाई, लड़का के शादी ठाने हन, पैसा कमी है भाई, नाहीं ठीक परत है ये मेर के काम, यही पे यहाँ अपन चलाओ कौनो मेर काम अपन। नाहीं, नाहीं, बिल्कुल ना है भाई, हम कुल धंधा बंद कर दिहन। संझा सुबेरे करकट ठाना रहत है, दुल्हन हमरे बोलत ही कि का करत हो तू, तो पैसा ले जाके तो तुम वहाँ चुप होई है वहाँ। भाई, जैसा दीत है वही हिसाब से दे पाई, वैसे आगे ना दे पाई, तहरी इच्छा जिसका है। ऐसे लावा करो, बड़ा ग्राहक लाओ तो कमीशन ज्यादा बनी। तो बस अब एको रुपया ना मिली? अब ना, अब का, यस ना करो, जाओ आओ लेके आओ, कमावा जाए। जाओ भाई। ये धोखा हुआ था बस। जाओ, जाओ, धोखा कुछ ना होता, जाओ लेके आओ। बढ़िया, बढ़िया लाओ कस्टमर, जाओ। अरे चाचा, बचा लो हमें। बैठो, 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 बिगाड़ो, बिगाड़ो, बिगाड़ो। का भए, का भए लड़का, का? ये लड़का का यही सिनवा के लगा दर्द करत है। अच्छा। सिनवा के बिल्कुल जौन धुकधुकिया ना है, हाँ, हाँ। धुकधुकिया के ऐसे ऊपर आ, बहुत जोर पिरात है। अच्छा। हाँ। तो रुको, बस एक खुराक देब, सही हो जाई। महंगा है दवाइया वो। अरे तू दवाई चलाओ पहले। गई, गई, फिट ना, फिट। हेलो, एक पट से हेलो पानी है। हो। ले भैया, रुक जा रे। अब्बा देखो, 2 मिनट में आराम हो जात है, परेशान ना हुआ। अब वही खातिर आयन है। तब? मगर जैसे अब की धोखा ना कि हो वाला। कुछो नाहीं धोखा करब हो, देखो सम्हारो। का भरे? ई का हो? अरे देहिया लड़ाई गए है, वो बठिकाई गई। कवन में देहिया लड़ाई गए? अरे देहिया लड़ाई गवा, मतलब जैसे दवाइया खाए बदिया में सुस्ती आए गवा है। अब फिट हो जाई। पकड़ मुड़वा पकड़। का नाव है? गोबरे नाव है। गोहरान वाले का। गोबरा? गोबरा रे! बोलते नहीं है अपने, चक्कर आइगा तो बोलियो बंद होई गए। तब बोलिया बंद हो जात है, चक्कर आवत है तब। तब होका बोलिया के लाई, हम लाई, हम ही जादूगर हन, कलाकार, डॉक्टर हम ही होई। तब अब बोलिया अपने बोली, अब हम जबरदस्ती कैसो करना टाइम हल्का बोलाई दी। गाँव बगली लड़का हो बिलान दास, अगर कौनो बात होइगा ना, तो क्या पकड़ा जाए? ये बताओ, जैसे करे आगे पहले झटका उटका तो ना आवत? कुछ ना आवत। कोनो बड़ा बीमारी, टीबी? कुछ नहीं रहा। हाँ। हाँ। ना। कितना फिट लड़का है, 12 क्लास में पढ़त है। एकर तो ससुइये रुक गए भाई। यार, एकरे पहले कुछ रहा, बतायो ना यार, दवाई गलत। हम मुँह पटक दे, मर जाबो, बिलांदा, जुड़ते छुट्टी हो जाए बाबा। कालर ना। हाँ, बस एक बार जाने रहो, पहले का रहा? पहले बताओ चाहिए, जैसे कुछ भाई रहा, तो भाई वही हिसाब से दवाई तू लाए, लब से का तो धुकधुके लगा पिरात। तब जौन कमी रहा, जौन बताए। जौन कमी रहा, जौन। हाँ। ले जाओ, का लेके भागो। लेके भागब ना, एक सोच करो, जब लाना, जब लेके जावे। अरे भाई ना है, मर जाइए अब्बा। मर जा चाहे रहो का तू जानो, हम ना जानित है। ले जा भाई, जा। ना ले जावे। तो ना ले जाबो तो हम ना जाने कुछ। दवाइया दे दो, जैसा नहीं, ये खूंचा मारो, बत्तीसों तत्वा टूट जाई बिलांदा। एक चक्कर दवाइया दिहन, दोबारा दे दी, मर जाए। अरे भाई, ओकर ससुइया रुका जात है, एम्बुलेंस पर बैठा के लेके जाओ लखनऊ। लखनऊ लेके जाए? हाँ। और पैसवा जो लागी तोहर दादा देहैं? पैसवा घरा बतिया करो एकरे, काहे ना दे पैसा? जब ओकरे घरा से तनी भर कमी रहा लेके आए ना, हियाँ पूरा कमी होइगा तो पैसवा ओकरे घरा ले देहैं? तब के दी भाई, अब तू लाए रहो, तू जिम्मेदार हो। तू दियो, तू दियो, के दी? हम काहे दी भाई, हमरे हियाँ लाए रहो तब। ऐसा दाबा वो तुहूँ चला जाबो, सथो दोनों जन का फूंका, अब एक बात जाने रहे हो। गटई ना पकड़े हो। हाँ। नहीं, हमसे बुरा कोई होई ना। झाटू खा लेबो तू, बुरा होई का? का खा लेबो? कमीशन पर काम कर रहे हो, कमीशन पर करो। कमीशन पर करी? हाँ। और मर गए और पुलिस केस हो गया तब? तब ले जाओ, यहीं पे तो कहीं तो ले जाओ। बिकाए जाए, एको बिस्सा बची नहीं। ले जाओ, ले जाओ भाई। ले ना आए जाबे बिलान दास। कुछ ना कहा तो होश में करो, और या तो फिर हम लखनऊ ले जाइत है, कम से कम 3 लाख रुपया दियो। 3 लाख रुपया कहाँ दे दी? गांड मराए के लाओ, खेत बेच के लाओ। अरे भाई, यही मेर बात ना करो, जैसे पार्टनर रहो तो तुहूँ बात सकत हो। कुछ नहीं, हम का बात है, ऐसे लहसिया छोड़ भाग जाबे, गाँव में जना देबे, बात खत्म। तू सार परपंचिया हमरे, काहे हमरे साथे पार्टनर बनी साले? यही मेर बझाव रहा था। काहे तो धोखा दिया हमें? कब तक का धोखा दिया? तब तो सारे 600 बर्बाद के है कि 1000 में 600 दिए है। तो आखिर पैसा पाव रहे हो कि नहीं पाव रहे? का पैसा पाव? कितना दिहो रहा? कितना दिहो रहा, कितना दिहो रहा? अब सार कहाँ जाए गांड मराए पैसा लाई? जमानत लाग दियो बिलान दास, अगर बचे को तो दियो जल्दी, ना हम जाइत है भैया। सारी टेंट के पैसा जमा करे जा रहे हैं, 1.5 लाख है, लो पकड़ो, 1.5 लाख, अब चला का पहले भेजो। हेलो। और ना दियो तब? दियब काहे ना? ना देबो तो फूंक देब रतिया में दुकनिया के बाद, जाने रहे हो। अघा जाबो तू। लइका जावे का तब बताई। ले जाओ, ले जाओ, जल्दी करो, जल्दी करो भाई। तब कवन में ले जाई, ले जाइबे पिठिया पे? पिठिया पे उठाई लियो, लाद लियो। हम अब जिम्मेदार ना है, पैसा कहो, पैसा दिहान। अब बाकी तू लेके जाओ, जा जो। हम ना जाने। पैसा दे दे तब का। ए पिठिया लदाओ। लदाओ, ऐसे पकड़ो। ओह नो! ये तो कुछ होश आओ।